करवा चौथ नजदीके आइ गए है, चावल कहूँ मिलइए नाहीं है। कहाँ पता करे? सुखी राम के दुलहिन से पता करे कि चौलवा पाइन कि नाहीं पाइन। हाँ, तनी तो। हेलो, अरे सुखी राम के दुलहिन, अरे बहिनी, हम कहत हन कि चौलवा कहूँ पाओ करौआ वाला? अरे हम कहत हन कहूँ मिल जात तो ठीक रहत है, 5-6 दिन बचा है करौआ के, तो धोए ली, झुरवाए ली। आखिर ऐसा ही देखत ही मौसम कौने मेर हुआ था, तो सुखा जात तो ठीक है। कहूँ मिला तुहका कि नाहीं मिला? का? दुलारे किया? अच्छा, दुलारे किया कटा है? अच्छा, अच्छा। मिल जाई? हाँ, मम्मी सही कहा, तुमसे पूछे के बाद में पता लगा। अच्छा, ठीक बा, रखी थे, हैं? बाद में बात करब, हम पहले दुलारे दुलहिन से पता कर ली, नहीं तो यस मार बहनी खत्म हो जाए, केहू दे दिया है। अच्छा, ठीक बा। दुलारे के दुलहिन से पता करी कि चौलवा बा, देखी दिया थी कि नाय दियती हमें। हेलो, अरे दुलारे के दुलहिन? हाँ बहिनी, हम फलाने दुलहिन बोली थे। अच्छा, अच्छा। बहिनी, कहत रहिन कि चौलवा हो तो तनी दे देतू करौआ के, कुछ धनवा तहार देखे न सहदवा कटत रहा, लेके जात रही, तो हम सोचें कि तोहरे से मिल जाए। हैं? नाई है? ई का है? मतलब? अच्छा, थोड़े कटा है, थोड़े कुटा है, तो थोड़े तो चाहबे करी बहिनी, कौन सा हम तुसे अखइया भर मांगे थे पूरे परिवार से? अरे तो 1-1.5-2 किलो मिल जात तो हमारे काम भरे हो जात है, जानी बहिनी। हाँ। का? मिसराइन का दे दिए। चौधराइन दे दिए। अरे तो का तुका नहीं पता रहा कि हमें चाही चौलवा? हैं? अरे बहिनी, ना दिए के रहे तो ऐसे साफ साफ बताइ दोगे कि हाँ, ना दे पेबे चौलवा। का दुनिया के बहाना झोरत हो? आज खुशीराम के दुलहिन हमसे बता देंगे तो इनके लेके गई नहीं हुए चौलवा। हाँ, साफ साफ इनकार करत हो हमसे। का हमरे के कोनो काम न लागे तुका कि हम कोनो लायक हइये नहीं है? अरे हमहू कबू फाड़े फरुआरे कामे अइबे कि ना अइबे तोहरे? तू तुरंते कौनो चीजिया तुसे बहिनी मांगे रे, कब्भो, कब्भो मांगे होबे, तो तुरंत नाही करे होबू। जाने पता नहीं कौन दुश्मनी तहार हमसे ही। उधारम तोहरे पानी परा करत है। जाने हो? ना दिए रहा तो ऐसे बताए दो कि ना दिए बहन। हैं? रखी त बहिनी, अतरा हम उ नाई हन कि तोरे के भीख मांगे थे, उधार मांगत रहन, चाहे चावल के बदले चावल ले लेते, चाहे पैसा ले लेती, और चाहे नवा चावल कटत तब ले लेती। बहुत आए हैं, नौथे मिल के चावल तैयार भए बाटे। हम का बताई अपने, हम मर्दे भारी हैं ना, तो बाजारी से हम 2-4 किलो, 10 किलो चावल मंगवाई ली, जानी हैं। ऐसा से मनई के हम तेल लगावे न जाई।